समझ में आई? करे, कौन है हमें मारे से? कौन है यहाँ? सामने आओ, सामने आओ। हाँ, हाँ, बात है। सामने आओ। कहा था? का है, बोल। आइए सामने, बोल अब जल्दी। राजा साहब। जल्दी बोल। अरे मोरे राम रे, इतनी गर्मी बा। अब बेटवा के बियाह के खलियान है, अब पतोह जवन है कूलर पाएस पंखा, त हमरे बुढ़िया के देखा पहिले, कूलर त माल पतोह लगाए लिहेस, अब पंखा अपनो लगाए लिहेस। अब बचे हम, हमका पकड़ाए दिहिन, कहे समधियाने से तोहें समधिन बेना दिहे बाटिन। अब हम बेना हूँ की कहो, जिहा अब रुपये लगाए दिया रे। अब साला हम इहे बेना मिले बा। एक बात बा, जवन बारात ले गए बेटवा के, ई जान लिहे पूरा गाँव ऊपर रान परोसी देख लिहेन, जब डीजे बाजत ना, त गाड़िया फाड़ के तोहरा। इतनी तगड़ी व्यवस्था जान ल कि हमरे अलावा एक गाँव के केहे से नाहीं। नंबर एक बारात लइ गए, भले सारे के कर्जस तो पाइ गए, लेकिन ई हमार चैलेंज रहा कि चाहे 4-6 लाख रुपये सारे कर्जा होइ जाए, लेकिन पड़ोसिन से दब के बारात हमार न जाए। हमरे पड़ोसी पोकई अपने बेटवा के बियाह के रहन, 30 गाड़ी लइ गए रहन। यही के नाते सारे के हम 60 गाड़ी इकट्ठा कइ दे रहे। हम कहे, जे बियाह किहे होए और जे करे वाला होए, जे करे, भविष्य से लेके वर्तमान से लेके भूतकाल तक, ताकि हमरे बेटवा के न्याय बारात केहू के ना जाए। यही के नाते सारे डबल रथ, डबल डीजे, तमाशा, तमाशा सारे 50,000 के लेके रहे, सरवा अहिए पुस डगावे शुरू किहेन, जहाँ बारात गई तहाँ तक। तब खतम ना, सरवा सबेरे डगाएन, और कुछ माल लोग रान पड़ोसी वालन बाँट देहेन। एक सरवा फोन वही में आ जात बा। हाँ भैया गुआ, राम राम। और तबीयत पानी ठीक बा? हाँ, हाँ भैया, हमरो तबीयत पानी ठीक बा। हम कहे कि का हाल बाटइ? अरे तोहरे मालकिन को हो, बाटिन भले? हाँ, चौथ लेके आवत हैं कहिया? भियानै? अरे तो यार, हम तो कह रहे चौथ होत रहा जइहाँ आवे के भैया, एक आध महीने रह ले पतोह हमार तब जाए। तो चला माल ठीक भाई, चौथ लेके आ जाए भियानै। हम कहे के मनई अइहैं? 125। आए राजू है एकदम चूतिए क्या? 125 मनई अइहैं, बारात लेके आवत हैं न। हाँ, अरे चौथ आवत बा, हम कहत है भाई, पाँच जने, छह जने, आठ जने, बहुत करें भाई, 10 जने आ जाइन हो। उनकर नात बात कुछ छूटा रहन बरछवा में। अरे यार, अब इतना बड़ा पोजीशन बनाए है सरवा, का बताई एक बात। चला ठीक भैया, रखा आवा। कि हम कहत रहे ना कि गर्मी बहुत परत बाटे, उहइ 6-7 बजे कहि आवत जइहें, अउ आपन खाए पी के 12-1 बजे चला जात जइहें। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। राम राम, राम राम। एह देख, अब सरवा चौथ लेके आवत हैं, अब साला पैसे एक ना आवे। अब चली राजा साहब के लगे, एक डाँट के ऐसो हाथ गोड़ जोड़ के लेके आए रहे। अब चलत बाटे फिर माल भाई, अब चौथी के मामला बा, इज्जत के सवाल बा, पड़ोसी से 1 इंच कमी हमें नाय करे के बा। अब पड़ोसिन हमरे मुर्गा बनवाए रहेन ना, हम सारे बकरा कटवाउब। पड़ोसी से 1 इंच कम न रहब, अंगुर अंगुर सारे कर्जदार होइ जाब। चले, अब चलत हई राजा साहब लगे, हाथ गोड़ जोड़ब, कह देब, "राजा साहब, कुछ मदद करा, नाहीं तो इज्जत के मामले बा।" चली राजा साहब लगे। अरे बा, इतना तेज गर्मी पड़त, कहे से राजा साहब, रज पंखा उंखा ही रख सब। का साहेब? कहो। आ? पहिले राव चुपराई बतावा, कब से गरमत है? कहे साहेब, मैं कूलर ना पंखा लगाए थे, अब तक सुनो नाहीं। बात अइसन बना, लगवाए देब जल्दी, इतना बढ़िया हवा चलत बा। कूलर सूलर लगवा दे, बड़ा बेकार चीज है, जाना हवा इतना बढ़िया बहत है। ई बतावा। हाँ? जानता है, काहे के लेट होइ गए? उ थोड़ा मालकिन रोक लेहिन हो। उहै, उहै, तोहर मालकिन अगर देख, तोहर दाबे रहे ने, तू बहुत उड़े लगबे। नाहीं, अइसन कौनो बात नाहीं बे। ई बताओ राजा साहेब। हाँ? ई बंदूकिया सौ पीस है, खाली देखे नाहीं मुंशी, तू समझत ना, ई बंदूकिया ना। माछी मारे बिने है। आहा यार, एकदम पगलाई क्या? जब ना, अब तो कुछ जंगल संगल करिए ना, ना पहले जंगल में जात रहे ना, शेर मारत रहे, शेर, जाना? जानन मारत रहा? शेर राजू मार गिराए देत रहे, कहियो शेर ऐसे। अच्छा। ऐसे जिन देखा करा मैं। कहो मुंशी। हाँ? ई बताओ, दिनों जब चैटू बरतिया में गए रहे हम। हाँ साहेब। ओ, कितना पैसे लुटवाए दे हो ऑर्केस्ट्रा में? ऑर्केस्ट्रा में? हाँ। जान साहेब, 10-10 हजार के ना, 10 गड्डी रही। एकर मतलब 1 लाख? हाँ, कुल उड़ा यार, तू मुंशी यार, कितना बजे तोहर रखे है, रस्क रोक नहीं सकत रहा। भाई, हम अब दूसरे मूड में रहे, अब जानता है। अरे, जानता है। अरे, तो तोहां जब हर के, तू तो हमें गुस्साए गया। अरे भाई, जब 70 आली मार लेत ना, तो देखा बेइज्जती उज्जती हमार ना हो पावत ना। हाँ। झर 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 झर, जानता, अब पैसे बहुत बा। नचनी जो कमरिए पकड़े रहा, 10 हजार ओका जौन दे दिए तुरंत ही। हाँ यार, दे दे, अब जानता दूसरे मूड में रहे और जाना, रच के हरी उरी देखे रहा, ना तो कोनो चाप दे, माई बाप अकेले ही है, माछी मारे भी देख ले यार। तो नाही, का साहब, अगर मर उर जात ना, अपने माई ओस कह दी, जमनिया हमरे नाम कह दे। हाँ, राजू, एकदम करे। हाँ? ते मुंशी है ना, मुंशी के नाहीं रहे। तो जैसे हम कहे, वैसे परा रहे नाते ना। तू ससुर जितना बात संभाल लेबा, इतना पैसे ले लेते ना, देख नाम ना लेंगे। हमार तनखाही कब देबा साहेब? यार, एकदम दई देब तनखाहिए, रह जा। अब की दारा से 2000 रुपये बढ़ाए दे। केथा के? जो लिया गरा दिन बरतिये में बताओ, रतिये भर जगाए रहा। जगाए रहे, गड़ियल खाया है, तब ना क्या है? लेकिन साहेब, मुर्गो बड़ा बढ़िया बना रहा है। हाँ तो भाई, व्यवस्था तो रहा सही है, अब जान था। राजा साहब, नमस्ते। नमस्ते। और राजा साहब, बढ़िया बाटे तबीयत पानी? अरे भाई, अब दुनो बेलवा पिसुआ पिए थे, काजू बादाम कुल, हाँ। इन्हें आए का तक गिलास पठवा देवा करी। कहो मुंशी। हाँ? ये राजू पिसुआ पियत बाटे, इनके लड़के उड़के होवइये का? हो सकत भाई, अकेले हैं न अपने माई बाप। नाही यार, मेहरारू डिलीवरी ब्याह हुए, माऊ एक गिलासा मार दे थे यार। समझता ना तुसे। राजू साहब, दिमकवा गड़बड़ा ना जात का हो? लड़के भए के बाद पिसुआ पिए थे मेहरारू, पहले रानी साहब पिसुआ पिए आए रहा है। पहले पिए आए भाई हम। राजा बात है। ऐसे में राजा साहब ना कि 50,000 रुपया हमें दे दे, भियान चौथियार आवत बाटेर, और उन्हन के जानता है बकरा खियाओ सारन के। ए बकरा? साहब, दिया हुआ जिन, जाना, देबा जिन की पैसा। नाहीं, देखा, चाहे जौन है, पैसे देब ना, कहाँ से 2 लाख ले रहे, दे ना थे। एक बात बा राजा साहब, कसम से बतावत है राजा साहब ना। हाँ। और इलाका में आपके न्याय राजा बाटे ना। ए, तब, हमरे न्याय के जन्मा न लेंगे ना। हाँ। इनका भारत को हरी की हेरान का के चपाई गया है वहाँ मेरे कपड़ों। गोली ना दिखाउटी, दिखाउटी हाँ। है। गोली ना बिया? हाँ? बाबा, अंदर हो, अंदर हो। हाँ, तो बा गोली में। एक बात बा राजा साहब, हमरे पड़ोसिये जवन भगेलुअन आए बिया, हाँ। उ हमसे चैलेंज किहे रहा। हाँ। कहा कि जैसन बारात हम अपने बेटवा के ले गए हई, ओइसन बारात केहू गाड़ी में दम ना आवे के लेके चला जाए। गाड़ी में दम? यह बात कह दे सो? ओकरे बाद राजा साहब तोसे बतावत हई, हम कहे जब तक राजा साहब जिंदा हैं, हाँ भाई, गाँव के मामला हम ओकरे बाद जब 2 लाख रुपया राजा साहब तोसे ले गए, 60 गाड़ी, हाँ। 60 स्कॉर्पियो। अरे भाई, गाँव शान है राजा। ओकरे बाद दुई रथ, दुई डीजे, 50,000 पड़ाका। हाँ। तोसे बतावत है राजा साहब ना, हमरे रान परोसी देखे के बाद ना, गड़िया कोहड़ा के न्याय फाट गई। हाँ। अरे जवान पखान होई लाग, हमार जवान बारात जात। हमार नाई होत रही पखनिया। अरे राजा साहब, तोहरा तो होता ही रही। हाँ। जे हमसे पूछे ना कि करे सरबिये पैसवा कहाँ पाए है, हम कहे राजा साहब हमका 2 लाख देन, कहेन ले जा बेटा, अपने बेटवा के बियाह लुटवाए दे। हाँ, और जरूरत होत लइके होते। ओकरे बाद जब राजा साहब सुनवे, चढ़ावत बढ़ावत, एकरे कहम जिन जाया। कहत है राजा साहेब ना, जैसे बारात पहुंची, अब जान लिहे चार बियाह में हचहात, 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 हचहात गाड़ी खड़ी भई। अच्छा, ससुर। अब देखे के बाद होए वाले गउँवा के मनइयन के ना, गाड़िए फाट बरहा हो। गाड़िए फाट बरहा ना, इनमें बड़वांगी नहीं आए ब्या। जाबा ससुर देश परदेश कमाबा, लड़कियन बच्चन पढ़ाइबे लिखाइबे, और रच के ना नौकरी सौकरी लड़कियन बच्चन पा जाए ना, गाँव साथे साथे देशो के विकास होए, तब नाव होए, तब कंपटीशन होए। राजा साहेब। इकना तो अब जाता 60 गाड़ी खड़ी कर देता, उनमें ना बड़काई बा। अब का करबा, केहू बर्थडे करता, तू कर्जा काट के बर्थडे करबा, डीजे बजाइबे कर्जा काट के, केहू बजावत है त। अरे तो यार राजा साहब, हम केहू से कमजोर है जवन हम डीजे न बजाई? हाँ तो कमजोर है तो कर्जा, अब हमसे 2 लाख ले होबे और केहू से ले होबे। हाँ। कर्जे बाँटत बाँटत जिंदगी बीत जाए तो का में विकास करबे, घर दुआर बनवा निक कमा धमा ससुर, एमे बड़वांगी वो बतावा, इतना कमाई धमाई लाइन पाइन से। सही कहता राजा साहब, लेकिन हम कहे राजा साहब ना, भैया न चौथियार आवत बाटेन, 50,000 रुपये दे दे, खाली 50,000 बस। दई दे पैसा हम, लेकिन इतना सुन ले। दिया जे ना फिर पछताबा। कितना दिन के कर्जा दे तोका, हाँ? इतना कमाई धमाई, कर्जा देखा जीवन ना बीते वाला बा। सही कहा। कर्जा कमो टूटत नाय। नाय कब राजा साहब ना, हमहू बढ़िया से जाब कलकत्ता कमाए। हाँ। बढ़िया से राजा साहब कमाब और लड़कियन के पढ़ाउब लिखाउब। और का? पैसे पड़े हम चला आए, इनकर नौकरी छोड़ देबे। हाँ बे, हाँ सही कहत है, लेकिन मुंशी रे हमारी ओरी से मस्का पालिश लगावा यार, राजा साहब पैसो जल्दी से दें। देंगे तो, लेकिन चौथी जब सोचबा हमें तब कहब दे के। अरे यार बकरा बनवाओ, बकरा। अब चला चौथिये गाड़ियल चापा, रतिये प्रोग्राम रहे। डीजे उजे रहे नाचे भी ना? डीजे फीजे ना रहे यार, एकदम आया जान लिहे जवन आइटम व्यवस्था करब ना। देखा राजा साहब माल सही समझावत हैं भाई। हाँ। कि पटियती और कंपटीशन अच्छी चीज भी दे करे, चाहे बुरी चीज भी देना है। नहीं, नहीं, राजा है माने भाई, राजा साहब बहुत महान है, लेकिन यार का बताई, रहे रहे ताव पकड़ ले। अब जैसे पड़ोसी अगर मुर्गा बनवाए चौथी में, तो यार हम बकरा बनवाए। तो और का, जाबा वो खी खाबा ना तुम लइके। ई बात, अब देखा, पटियती तो गलत करत है, सही चीज है। राजा साहब जौन कहत है ना, मानत बाटी कि भाई अगर बढ़िया से कमाए धमाए तो लड़कन बढ़िया से पढ़ाई लिखाई, नौकरी चाकरी पे आ जाते, घर दुआर बनवाई, खेत बारी लिखाई, एका विद्या रान पड़ोसी कंपटीशन करा, पटियती करा तो अच्छी चीज है, लेकिन ये है तो खराब भाई, कर्जे लेके हमहू सरवा शान में जान लिए एकदम बेकार हो जात है यार। कर्जे भरा बना ना, जिनगी फिर आ जाए तोहरा। सही कहा था, लेकिन मुंशी रच के तेल पानी लगाओ, तेल पानी लगाओ, हमारे शुरू काम हो जाए यार। तुम्हें 100-50 रुपये कमीशन दे दियो यार। ठीक। कहा था ही राजा साहब ना, अब तो मान ले गलती होई कि हम नाजायज पैसे बहुत खर्च कर नाजायज पैसे बहुत खर्च कइन देत हैं। लेकिन राजा साहब पैसवा दे दे, जान तब चौथ आवत हन, लेकिन पैसवा देब हम, लेकिन आज सुन ले, कुल काम बहुत गलत है। सही कहा था राजा साहब, गलत तो है। अब का करबा, पड़ोसी तोहार मुर्गा खियावत है, तू बकरा खियेबे, सादा ही बोदे खियाई दे। ये मुर्गा और बकरा खिया ना, तोहार बहुत कंपटीशन करे चला है। सही कहा था। एक बात बा राजा साहब ना, अब तो मान गलती होइ गई, लेकिन अब ऐसन पटियैती न करब। अब पड़ोसी के पटियैती करब जरूर, लेकिन अगर ओकर लड़किया कलेक्टर हो तो तू जज बनाया। हाँ, अगर ओकर लड़किया हिंदी मीडियम से पढ़त रहे राजा साहब, तो हम आपन लड़किया इंग्लिश मीडियम पढ़ाउब। पहिले जे कमाए लाइन धाइन से तब। हाँ, लेकिन कमाए वाली बतिये बात है। कर्जा लेहे से ना निमाए वाला बा। अगर पड़ोसी राजा साहब पतरा धरत रहे, हम सारे के लिंटर करवाउब अपने छते पे। ई है कंपटीशन, एका कहत है। लेकिन यह राजा साहब पैसे के मामले बा, लेकिन हम कलकत्ते कमाए जाब राजा साहब, 50,000 रुपये फट हमें दे दे। पैसे मुंशी ने दे दे जाना है, कितना दिन देबा लेकिन? 15 दिन, 15 दिन तो। पक्का 15 दिन में? 15 दिन पक्का दे दी भाई। हाँ, 15 दिन दे देबे, वो 2 लाख ना दे हा। 2,15,000 होई कुल मिलाई के। ना यार, 50,000 चाहे ना, 2.5 लाख। अच्छा, ठीक तब। मुंशी पैसे दे दिए ना। चला यार, ए मुंशी, चला, चला, पैसो दे दे। अब्बे दे दे। आजकल बतावा, दुनिया अंधविश्वास में जियत बा। अब पड़ोसी करत दोषी त 20 करिहैं, चाहे गाड़ी में भसोट रहा है, चाहे ना, कर्जा लेके करिहैं भाई। मारे हैं एकदम। नहीं, साथ साथ देशो पिछड़ा जाते एकदम। भाई, पकड़े रहा बंदूकिया, आई देख पैसे। जल्दी ही आए। ठीक बा, आवा। कर्जा ले ले ये, बतावा। अब हमसे ले होइहैं कर्जा, दूसरे से ले होइहैं, 5-6 लाख ले ले होइहैं कर्जा, 60 गाड़ी ले जात हैं, 10 गाड़ी ले जात हैं, उनमें काम ना हो जात। खाली इनका सह के नाम कमाइहैं, और कौनो चीज में नाम ना कमाई के में कमाइहैं। बड़ा लेट होइ गो, चली चाय वाय पी ले, क्या मजे के समय होइ गे। ये का थे राजा साहेब? का बा, पैसो ना देव का? पैसवा देहे लायक है, एक बात समझ में नहीं आवत है। का बा? हम कहा था, मान ले 2.5 लाख रुपये के लइके। हाँ, लइ तो गए। अब 15 दिन में देख कहे बे, तो मान ला अबे कहे कमा जाब, गत राय ने, लेकिन 2.5 लाख रुपयो दे कैसे? कतना पेड़ ओड़ तो ना लगा पैसे के। काय ससुर, पैसे के पेड़ होत है? तो पैसवा दे चाहे ना, हम 15 दिन में जाबे करब दुअरवन करे, गणिये में हथवा डाक पैसवा लेबे। हाँ राजू, एकदम भैंसे के डाकी में का था। हाँ, हाँ, एकदम जानता, कहावत है एक। अच्छा, अच्छा। ऐसे ही ना राजा है हम। हाँ, हाँ। ना, पैसवा जाब दुअरवा चढ़ के लेब उनसे। और जानता, अब घसटू चले के नेवता लिखावे, हौदी पानी जानत करत है, 50,000 दे दे, ओकर नेवता लिखा दे। हमरा फिर नेवता देब, हमरा संती लिखा दी 3-4 हजार। है एकदम। चल, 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 लिखवाए आई। लिखवा देबा ना? हाँ, चल। चलो। कहो राजा साहेब, का? धरती थामे तो नान का? धरती तो ना थामे लागत, लेकिन बदरवा थामे लागत है। उहे, उहे मतलब, छुअत ना तब गिर जाए बदरवा। ए, ए सरबिया। ए! अरे! हाँ? हट जा, हमका सोवे दे। इंग्लिश बोलत है राजा साहेब, चीन्हत नाहीं ने। हम स्वर्ग लोक में लागत है। बाटी। हमें ला 2.5 लाख रुपयो लेके बाद कलेक्टर उलेक्टर होई, ए, अंग्रेज होई रे। हाँ, हाँ। का रे, ए, उठ। कौन है रे? पहले उठो। कौन है? मार। सोवे दे, हमें सोवे दे। मुंशी, वो बंदूकी के ना, दू ठो मारा था। लात पिए हुए रुको रहा सारे। दू ठो पर कोई नशा दूर हो जाए। मारा। ए, ए, समझ में आई? अरे, कौन है हमें मारे से? कौन है यहाँ? सामने आओ, सामने आओ। हाँ, हाँ, आ बात है। सामने आओ। कहाँ था? आई सामने, बोल अब जल्दी। राजा साहब। जल्दी बोल। अरे, एक आट आयल है। ए, ऐसन में राजा साहब स्वर्ग ना। में टहरत रहता है। ऐसन में राजा साहब ना। लिया चलते ना। ऐसन रहा राजा साहब। उ चौथी के लिया रहे के खम्हा, तो ओमे थोड़ के बचा रहा ना, उहे माल ले रहे, तो मार 10 दिन बाद। हाँ, मार के सोवत रहे। कैसे चले ना आप सब? हाँ, हम ई क्या था कि, पैदल, लेकिन पैसवा माल पैसवा के पेड़वा कहाँ लाके चलता दिखाई दे। केस पैसा यार? केस पैसा? और का? अबे, उस दिन चौथिये के एक दिन पहले ही आया, लइए 50,000, और बियाह 2 लाख ले रहा, 2.5 लाख दे। हम कहे राजा साहब, तोसे कहे रहे ना कि हम जाब कलकत्ते कमात, कमाई के आउब, तोहार पैसे दे देब ना, हम थोड़ो कहे रहे हम दे देब। देखा राजा साहेब, चले। राजा साहेब, उर्दू बोले जा, उर्दू अब। उर्दू बोले लागब। हाँ। पैसे चाहे अब्बई। अरे बा ना राजा साहब, एक राजा साहब कहत रहे ना कि हम जात है कलकत्ते, तो हमको 5000 रुपयो दे देते न, तब टिकटवा निकलवा लेत। तो राजा। पैसे न देबे? अबे न देबे ने? अरे जब जाब कलकत्ता कमाए तो आज तब तो मान देब। से एक काम कर, हाँ? पकड़ के लिया चला, हौदी पानी करावे। हाँ, सही बात। अरे यार मुंशी, 10-20 रुपये ले लिया यार, इनसे कैसे लिया के जा। के राजा साहेब? लिया चल, लिया चल, राजा साहेब, जाए, जान तब जा, यही। अच्छा रहा। एक महीने का ना पगार ना दे। ए, ए, चल, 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 चला, चला, चला। चल। भैंस भूख है, चला, चला ढन के। चला। अरे दे दे, कल का सटाओ, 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 बंद। उठ, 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 उठ। हौदी पानी है। भैंसे के हौदी पानी करे गो भाई।